भौजइयन बुजरिन से नीक तो गइये ही। अरे डलले ना दाल में तू नोनवा, रहै कहाँ धयनवा हे कोइली। कपड़ा धोइत है। केकर कपड़ा धोते कोइली? सोचित है देर ना करी, दिल के बात बता के जल्दी से मना लूँ कोइली। देर करब तो मरे लगिहैं, भौजइया आ जइहैं। हे, ई तो अम्मा एक बोझ के काहे, दुई दुई बोझ घास धई गई अम्मा ढोवे करती। अम्मा, अम्मा रे, कहाँ है रे? काट के डोली गई हमार भाई भतीजवे। अरे तीनों भौजइये हसैतिया 9 दिन के नवरातन भूखी ही, खाली हम कोइली नाई भूखल हई। यह देखो दोनों गइयो यही खेतवा में ही, इन्हनो का हाँकि का हमहीं के लइके जाए के परी। यार, लेकिन गइयन का कुछ नाई कहब, इन्हन हमरे लिए बड़ी लकी डरियाई गए रही। इन्हने तो आखिर इन्हने तो चरावे गए रहन, तो रुआंग नंबर फोनवा आ रहा है और रुआंग नंबरवा वाले से प्यार होइ गया हमें। अरे हमार दोनों गइये बहुत लकी ही हमरे लिए। अरे वहीं रहो, वहीं रहो, बहुत चीन्हे लागू का? अच्छा, अगले जनम में मनई के जनम पइबू तो सखी जराइ लेब दोनों जनिस। अब तो एक नरक होइ गा, 9 दिन घास से ढोवे के ड्यूटी हमरे लगा उठा है। भौजइये 9 दिन भूखी ही पेटाहा, लोग कान के जरा पइहैं। यही नवरतनिया मा हमहूँ कोइली नाई 9 दिन हई। पूड़ी दल भरी के, और अरुई के तरकारी मसलहा, और गोझिया या गुलगुला कुल बनाई, और भौजइयन का देखा देखा ललचवा ललचवा खाई, 9 दिन भूखी ही मरे झुराए। बहुत बढ़िया आइडिया सोचन। अब तो सोचित कोइली से मिताई कइ ली। अब यही निचवा बैठ के दिल के बात तनी भर सोच ली। घर कचर पचर हुअल करत, हरदम कचर धुम मचा रहत, कुछ सोचे नहीं मिलत। यह सोचित है ना, लेकिन रहे दे हमार भैया भतीजो, तोरे लोग से नाई बताए, तोरे लोग शायद हमरे फेवर बनाई हो। रहे दे, अपने दोनों गइयन से बतवा ली थे, हमार दोनों लक्की गइये। सुनो ई, हऊ जौन जुगुर छल्लिया बाय, मंदबुद्धिया बउरहिया, वैसे तो दिल का एको बात नाई कहे लायक है, ना कहब। काहे से उ परपंच का ज्ञान बांटे लागत ही, परपंच नाई, उ का कही जात है, जौन कुल मनइये बांटत है सत्संगवा मा, का प्रवचन, उहे बांटे लागत ही, ज्ञान देवे लागत ही। प्यार उआर करही न देती, उनके झांसा म जब परि जाई ते ऐसे रही। हम तो यह सोचित है ना, हमार लक्की गइये दोनों, कि लाओ कोइली का अपने दिला का बतिया बताई दी, और तनिक भर वही से बताए बताए मना हल्का करा करी। कोइली का बताई दी अपने दिल का बात कि एक ठो बॉयफ्रेंड मिल गए रहा हुआ, जौन रॉन्ग नंबरवा फोनवा आ रहा हुआ, हमें चाहे लाग, हमहूँ चाहे लागन, दोनों जने में प्यार होई गा है। और भौजइया नाई जानत ही कोइली, और तोका दिल का बात बताई था। और अगर वो सामान वामान दियब चालू कइ दिहे ना, तो उठा उठा आधा तहूँ दियल करब। बस कोइली आ जाई लालच मा। और कोइलिए के सहारा से घर छोड़ी निकर देब, आधे रहिया कोइली जाई पठाई, केउ सक्को नाई करी। ये कुल करे के बहाना है तो हाँ। चली जाबे तो हमार भाई भतीजे हमें देखे के नाई पइबो। आ वही चाहे भाई भतीजे देखा चाहे ना, हमार अरमान मलिक तो हमें देखी, हाँ। लेकिन तो ये सोचित है कि कोइली का कहिया बताई दिलक बतिया। लाओ आजे बताई दी, ज्यादा देर करब ठीक ना है, अपने मन में राखे रही तो केहू से शेयर करब तो और मन लागी हमार। वैसे 2 रोज होई गए उनके लगे फोन ना लगाए, उन्हों लटका कान काहे ना लगाए, जैसा जान पर हम आजमावत हैं कि मोहब्बत नीक से करत ही कि नहीं। हे हमार लक्की गइये, हम उन्हें बहुत चाहित है, लेकिन दउआ नाई पाइत है फोनवा करे का। शायद नवरातन शुरू होइ गए, माइकवा में जोरे जोरे कुल मिला गाना वाना लगाए के बजावे लागत ना, ना, यही से हम फोनवा ना कर पाइत है उनके लगा। बकिर तो देखब एको मिनट का अगर बंद भय तो लगा लेब कहियो। नाई तो चली जाबा बगियवा उगियवा में वहीं लगा के बतवा लेब, और का करब, हाल चाल लेब जरूरी है। उन्हों में लागत है, हम आजमावत बाटे कि देखी मोहब्बत नीक से करती कि ना, अगर करिहे तो फोन आई। ए, हम देर ना करी, लाओ चली जाई कोइली लगा, का कुल बताई देई बतिया। अरे हाँ, जब जुगुर छल्ला से ना हिम्मत होता तो कोइली से तो बताई दी, कोइली से तो हिम्मत होइ जाई। हे हमार लक्की गइये, एक दाई बोझ लाई चली तो एक जनी हमरे साथे चलो, जब दोबारा बोझ आने आए तो दूसर जनी हमरे साथे चलो घरे, ठीक है? ए, ई तो दोनों जल्दी आनी। अच्छा चलो दोनों जनी चलो। एक बोझ का के कहा नरक होई गा, दुई बोझ ढोक पर यहाँ नहीं तो। हे दिल लगाए लिहन हम तो तुमसे प्यार कई के, तुमसे प्यार कई के, तुमसे प्यार कई के। सोने क चैन लई लेब तुमसे इकरार कई के, हाँ तुमसे प्यार कई के, हाँ तुमसे प्यार कई के। अरे हमार लक्की गइये, तोहरे लोग के नेकी तो जिंदगी में नाई भूलब। ऐसन प्यार करायु ई रॉन्ग नंबर फोन लवाई के। अरे नाई जानत रहन, नाई 3 साल पहले में चरावे निकर दी तोरे लोग का। चरावे गए तब तो फोनवा आए रहा। अच्छा चलो पीछे पीछे आवत हूँ ना। अच्छा चलो आओ। भौजइयन बुजरिन से नीक तो गइये ही। ए आटा सान गइलिउ तो घील कोई दिहलिउ, अरे पानी भर गइलिउ तो खुद बिछलैलिउ। अरे डाललिउ ना दाल में तू ननवा, रहै कहाँ धयनवा हे कोइली। हे डाललिउ ना दाल में तू ननवा, रहै कहाँ धयनवा हे कोइली। हे दतुला बुआ आवत ही। आओ दतुला बुआ आओ, तू बैठबू तो सगराई जाई हमारे कममा, इहे कपड़ा धोई थे। केकर कपड़ा धोते कोइली? बुआ, कुल ठंडी का कपड़ा वो निकारे वहाँ बकसवा में से बड़के, तो कहन ला खींच धोक धोई दी, तनिक तनिक सिहरावन नाई लागे लागब। सोची थे देर ना करी, दिल के बात बता के जल्दी से मना लू कोइली। देर करब तो मरे लगिहैं भौजइया, आ जइहैं। हे दतुला बुआ, हम हाली हाली खुमच के छाँट दी ना, और तू पनिया में खंगार देती, जल्दी हो जात। हमें अपने दुल्हा से फोने पर बतियो करे क है आज। जब से गए दतुला बुआ सऊदी कमाए, तब से बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी हर घड़ी सब हमारे खौते ही कि अपने मर्द से की बात ना करे पावे कोइली। ए, उनके लोग बड़ी होशियार ही। तू चुप्पे सती लगाए के अपने दिल का बात बतवा लिया करो जानियो। हाँ दतुला बुआ, लेकिन कहो ना जौन बतिया तुमसे कह दिया ना कि ऐसे कोइली कहत रही, जा कह दो बड़की माई वैसे। अपन गरज है, का करे कुछ कहे जाब। अरे नाई का करे कहा, प्यार करे वाले प्यार करे वालन का दर्द समझत है। अपने मर्द से तू बतवा लेबू चार टुक दिल के बात, तो हम नाई भौजी जी के बताए तो हमें पुण्य मिली, नवरातन चलता है। चला बुआ, कम से कम केहू तो दुख दर्द समझे वाला घर में मिला। अरे तो अपने दिला के कुल बतिया हमें बता, हम केहू से कबो कहब तो कहे, एक थरिया खा ली तो पच जात है, बात ना पचे। बुआ, हाली हाली खुमची दी धोई लेतू ना, सौदा ना हुआ बतिया कहत पर हाली से फैलवा देई। कौन कहे बुआ, हमार जरा फोन में लाग है, बहुत हंसुआ था उनका। अरे दादा रे, अब हमसे धोइबू बुआ होई, तोरे मरद के बुआ होई तो तोरो बुआ होई, बड़ी बड़कवा। तू घर के पतुआ न तू हुआ दादा, हमसे धोइबू। ओ देखो, हम तो जान के गड़बड़ा देत रहन, हमें तो कपड़ा उपड़ा धोवा लेके चाहिए का फुसलाव चक्कर में। अच्छा लाओ ना, हाली हाली छाँट खुमुच दे तो धोए के झपिलाए के डार दियर गनी, अब का करे का, जब इतना दुखी मन से कहा तो धोवाइन ली। बुआ, एक दाई तो यह मेरे का हम समझायु, तो के इतने जल्दी कैसे मान गयु? अरे हमार कहे के मतलब है कि जान तोहरे अंदर है, दुख दर्द समझे के चाही, लाओ अच्छा धोवाई दिया और का, बड़ी बड़कवा होई, तोहरे दुल्हा के बुआ होई तो तोहरो लागे, यही मारे तुम्हें समझाई दियन कि मने जाने रहो ना, अड़े बड़े हो चाही अपने से बड़े का जल्दी ससुरिया मा। हे होशियार है, काम करे के ना कहो। का हुआ, का बरबरानी हुआ हो? कुछ ना हमार बुआ, यह कहे था कि दादा तू कितनी नीक हो। अपने गरज पर गधा हो तेल लगा पड़त है। हे कोइली, सुनी, कपड़वा धोस पहले एक ठो अपने दिल का बात कही। अच्छा, किरिया खा के हुई कि नाई केहू से कहबे? अरे हमार बुआ, अपने दिला का बतिया हम तुहें बताए दिहन, और तू नाई केहू से कहबू, तो तू अपने दिला का बतिया बतैबू तो भला हम केहू से कहब दादा? हमार चुंगली उंगली करे का आदत नाई है दतुला बुआ। बताओ, हम केहू से नाई कहब, कमन बात हुआ? बात बड़ा गंभीर है, डरो लागत है बतावत। अच्छा बुआ, के यहाँ बैठा है जे तुहें लाठी मार दी? बताई के मन हल्लुक कहलुक केहू से नाई कहबा। अरे कोइली, जौने दिना गैया चरावे गए नाई रहन भौजी ओजी के सतवा, तो हमरे मोबाइलिया पर रॉन्ग नंबर आया रहा। हाँ, हाँ, ई तो सुने रहन। बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी सभे कहत नाई रही कि तोरे फोनवा पर रॉन्ग नंबर कहूँ से आइ गए रहा, तब तू ओसे बतुआनी रही। इतना तो जनते है बुआ। हाँ तो सुन कोइली, भौजी ओजी जानत ही कि अब हम बात नाई करी थे वसे, लेकिन तो हम अभी बात करी थे। ए, दतुला बुआ, बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी कहत रही कि वही दम फोन धरवाई दिए रहन तुहसे। तो दहिजरा के पुतवा अबहूँ तोहरे लगा लगा आवत है। फोनवा फोड़ के कूच के बहाई दो बुआ। अरे कोइली, कुल बात ना है, फोनवा तक आते कूच के बहाई दियो कि बेलौजिया में धरे रहता हरदम। हे कोइली, हम्मा मन से बहुत प्यार होइगा। अरे बुआ, अरे दादा, ये नौ लड़के तोहरे हैं और इतना सोझ फुफ्फा बाटे, अरे बपई, कुल ना करो बुआ। अरे हमार कोइली, दिल लगे दीवार से तो मूर्ति क्या चीज है रे। जितना हम अपने मरद का तोरे फुफ्फा का मने चाहित उतना वनहू क चाहित, दोनों जने का बराबर मोहाइत। कोइली, केहू से हिम्मत नाई होत रहा का, काली तोसे हिम्मत बा। गंगा उठाओ किरिया खाओ कोइली, हमरे मुँह से निकर के केहू से बतैबू नाई। अरे हमार कोइली, केहू से कहे ना रे, बड़ा दमदार मनई है, पाकिस्तान में कमात है, और अरमान मलिक उनका नाव है रे। और जानते, उनका महतारी बम्बई के रही, पहले बम्बइयो कुछ दिन वह कमान रहे। अरे हमार कोइली, इतना निक निक सामान भेजिहैं, आधा तोका दिया करब। हे बुआ, तब तनिक ज्यादा दे दियल करे, अपने नैहरवा दे दिया करब भौजी ओजी का माई वाई का। लेकिन तो बुआ डर है, पाकिस्तान का मनई हुआ। अरे हमार कोइली, कम से कम तब मान गए तो जेरा हंसिल्लम होई गए, कुछ नाई डराई रही है। बस हम जौन जौन दिल के बात बतावल करी ना, हमार मना हल्लुक होइ जात है तोसे, तो सुन लिया कर। या बुआ, तो कहियो वीडियो कॉल कइके हमहू का उनका सकलिया देखाई दिया। ओ देखा, बड़ी होशियारी के जने हम्मे छोड़ के इनसे प्यार कइ लिया। ए, लेकिन ये तो करिया ही है ना, पुछिया नहीं। कहियो दाव मिले, तब दिल के बात बतवाई वीडियो कॉल कइके, हमरो मना का तो सकलिया अभी नहीं बा देखाए। कई दाई कोशिश करी त कानी काहे ही वीडियो कॉल से पीछे हट जात हैं। कहा तो खाली फोन पे बतवाओ, अभी सकल नहीं देखब, एक्का लागे अंतिम दिने लास्ट मा देखब। कौन है अंतिम दिने बुआ? क्या ना पाकिस्तान चली जाई रे कोयली। अच्छा बुआ, खाली फोने बात वात करे, ई कुल ना करे हो, देखो। फोने बात कई कई झटको कुल जानी, जौन जौन दिया पहिनो ओढ़ो मौज करो, और जाए वाए नाव ना लियो। प्यार मोहब्बत करत हो तो तू ही ऐसे करो बराबर, लेकिन बुआ जायो ना, नकिया कट जाई। अरे तो नकिया कटक कहते कि हमार जौन दतवा महा महा निकरा कहत रहे कटवा दे, बराबर होइ जाई, तो हम जाब चाहे जौन हुए। जब से सुनेन कि दांत तमार छोट छोट होइ जाई, सुंदर लगे लगब, तब से हमार और मन ना लागत है हिंदुस्तान मा। अच्छा बुआ, यही फायदा होई को यही बुराई करत ही। अरे हमार कोयली, तो हमें थोड़े दूर निपकवाए दिए कहियो, दाव देख के जाइयो, भौजी उजी ना रही हैं। ओकरे बाद में देखे हम वही से तोका पैसो भेजा करब हर महीने। सही बुआ, तब तो बा हमरे हाथे में हरदम पैसा रहे तो अपने दुल्हा के सऊदी से बोलाए लेबे, कह देबे आओ यहीं मौज करा जाए। हाँ लेकिन सुनी, केहू से बताए ना कोयली दिलक बतिया, भौजी ओजी से तो कतई ना कहे। अरे हमार बुआ, हम केहू से नाई कहब, कहिया भगबू तू? अजय तोरे के तनी तमीज से बोल, भागे भागे ना लगाओ। चली जाए कहू कि कहिया जाबू, का भागे भागे काहे लागे? उहे बुआ, कहिया जाबू? तू तो और भली बता, जमीन गरुआए लाग, अभी रहब कुछ दिन, कहियो दाव लगाइब ना, पहले बातचीत कइके बात आगे बढ़ाई, चार रोज से तो फोनवे नहीं लगा पाइत है। मइकवा में जोरे जोरे भजन वजन बाजे लागत है, भक्ति गाना वाना तो दउए नहीं पाइत है, कहूँ अगिया बगिया में जाए तो चाहे हो। ठीक है बुआ, तब कहियो ई वीडियो कॉल के, लेकिन हमहू का देखाई दियो, हाँ। अच्छा ठीक है, अबकी फोन फान नहीं, सीधे वीडियो कॉल करब। लेकिन तीन तीर पाँचा खा कोयली, केहू से कहबे कि नहीं? अरे बुआ, केहू से कहब तो कहो। अरे दादा, मना हल्का गया एकदम महस से। एक ठो केहू चाहत रहा कि नाई दिल के बात बतावे करती। हे बुआ, ये फुफ्फा के नाई हंसाते हो। अरे हमार कोयली, जब से उनके प्यार मा परेन फुफ्फा फुफ्फी का याद उतना ना आवत रही है। तनिक कान काहे अपने मर्दा से ज्यादा नीक लागत है। हे अच्छा बुआ, और बात बाद में बतायो, जल्दी जल्दी हम खींची थी, तू धोवाई लो, हम अपने दुल्हा के याद आवत है, तू आपन झल ले आयो, हाँ, अपने जानो। हे हाँ, हमरे असलियत तोरा हुई। हे प्यार प्यार करते करते तुम पे मरते मरते दिल दे दिहन, दिल दे दिहन का करी। कहे ना केहू से कोयली। तू बुआ हमार कमवा हालिस करा, हम केहू से नाई कहब, कह नाई कही। चलो दादा, कम से कम एक मिनट पटाए पान। लाओ अच्छा, जल्दी जल्दी छांट, हम धोई।